अरे मम्मी जी, मैं चल नहीं पा रही हूँ, कैसे रास्ते से ले आई हो आप? पक्की पक्की वाले रास्ते से लेके आई थी ना, हाईवे की तरह वाले। इस मेड़े पर से मैं नहीं चल पाऊंगी मम्मी जी, मैं गिर जाऊंगी। अरे चल चल पतोहिया, तोर हथवा पकड़े ही, गिरबे नाहीं, चल, हम गिरे नाहीं दियब। चल पतोहिया, खूब करेला फरा बाटे एकदम झूर, हम कहन सास पतोह जाब तबे करेला तूर पाइब, हाँ नाहीं तो करेला नाहीं तूर पाइब। अरे मम्मी जी, ऐसा पाप मत करो मम्मी जी, ऐसा काम नहीं करना चाहिए चोरी वाला, वो आपके परिवार के ऊपर जाता है, आपके बेटे के ऊपर, आपके नाती पोता के ऊपर। मम्मी जी, चोरी वोरी नहीं करते हैं। आ चुप रहा तू पतोहा, उ खाली ठीक कहाकुत हो, ठीक बाटे, रियल में ई सब कौनो बात नाहीं हुआ, ठीक बाटे, हमरे सब ना जानी केतना चोरी के आया है, कुछ नाहीं भय बाटे, ई कुल नाहीं सोच जात कहा जा, चुपचाप मार के चलू, तूर के लेके भाग आवा जाए, जान नाहीं पाई। अरे मम्मी जी, इतना दूर मैं पैदल जाते जाते थक जाऊंगी मम्मी जी, ऑटो रिक्शा मंगा दो ना। हाँ? का कहत है, ऑटो रिक्शा मंगाई दी? अरे या बैटरी वैटरी ऑटो रिक्शा वाला नाहीं चल, खेतवा में रिक्शा चली रे, उल्टी जाई धई के, हाँ? दिमाग उमाग बाटे कि नाहीं, शहर के लड़की हुआ है। अरे मम्मी जी, इसलिए तो बोल रही हूँ मैं शहर की लड़की हूँ, मैं गाँव देहात में नहीं रह पाऊंगी, खेत में नहीं जा पाऊंगी। आप समझ नहीं रहे हो मम्मी जी। मम्मी जी, मुझे गोद में ले लो ना। चल चुपचाप मार के, हाँ, मम्मी जी ऑटो रिक्शा कइ ले, मम्मी जी गोद में ले लो, हैं? लगे तो सबसे ज्यादा जवान हम ही है, जौन सबके लइके ढुआई। चल चुपचाप मार के, हाथ पकड़े है, गिरबे उरबे कहूँ नाहीं। ठीक है मम्मी जी, मैं गिरूंगी तो झिनकुनू जी आपको तो बोलेंगे कि मेरी पत्नी को, मेरे वाइफ को क्यों लेके गई थी, तो मम्मी जी आपको जवाब तो देना पड़ेगा। हाँ, हाँ, कौनो बात नाहीं, हम झिनकुआ के जवाब दे देब, हैं? नाहीं त 20 घंटा लगा ही नखरा बनाए हैं, हैं? ई नाहीं जल्दी चल के तू ले, खाली बकता ही नहीं उठी हैं, सहारा दिल्ली, मुंबई, दुनिया भर का नक्शा पढ़ता है। अरे मम्मी जी बचाओ, मैं गिर गई, मम्मी जी मुझे बचाओ, नहीं तो मुझे चोट लग जाती, मम्मी जी बचाओ ना। अरे चश्मैया, ई नाहीं देखा तू दादा, हमरे ऊपर पाथ गया हो घाप से, हैं? कितना नकियो के लात दादा, ई बल्ला से बहरवा निकल गया, अखियो के नकिया लात फाट गई अब। उतर, उतर, उतर जल्दी हमरे पीठी पर से दादा ई। मैं बोली तो ना मम्मी जी, मैं गिर जाऊंगी, लेकिन आप तो मानती नहीं हो, हाँ? आप तो अपने वाले झोंके जा रही हो, मेरे कहना कभी मानी हो मम्मी जी? अरे दादा, ई तो ऊपरा पर से उतर पहिले रे, उतर रे, राम जाने पेटवा वेटवा लात भाई, अखिया के दबा, नकिया दबा दे बाटे, ससिया नाई ले पावत, उतर जल्दी। अरे दादा, पाद स्कूल मुंह भाग के सब भर गिरी मोरी भाई, अच्छी जी। उतर, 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 जल्दी हमरे ऊपर दे दे, उतर रही है। रुको मम्मी जी, कोशिश तो कर रही हूँ उठने की, रुको तो, आप बोलती जा रही हो, मैं कैसे उठूं? लो मम्मी जी, अपना हाथ दो, खींचूं आपको। अरे दादा रे दादा, करिहइयाँ वरिहइयाँ टूटा की बचा दादा। एक तो सरसोईया वाला खुटिया दवा बाटे, जोतावा बाटे, मार के पूरा पीठिया में छदिया दिए। एक तो यहाँ जो है माई है, हमरे ऊपर गिर गई। अरे दादा रे दादा, नकिया गिरिस, नकिया भर का टेढ़ नाई भा दादा, ई बाची गए। अब मुँह पादी त राम ने जहर जहर फेंकत रहा। मम्मी जी, अब घर वापिस चल चलो। अरे, तोहरे बतवाने घर वापिस चल जा, मना आधी रास्ता पे आई गए, थोड़ी देर और बचा बाटे, हैं? अब हम घरे जब चुपचाप मार के चला, कि कहूँ बकता ही ना करे बाटे, ना रुकक बाटे, ठीक बाटे, सन्ने सुई पहुँचे बखा लिखा तवा माए। ठीक है मम्मी जी, जैसी आपकी आज्ञा। अरे मम्मी जी, ओ my God, इतना सारा करेला मम्मी जी, मैं पहली बार देख रही हूँ पेड़ में फरते हुए, लटकते हुए। और का, वही नाते तो कहत रहन कि चल देखा ले, तो का खेत बारी करेला वरेला नाहीं देखे हुआ बा, हैं? लेकिन त अपन झोंकत रहे, झोंकत रहे हैं। आ देख ले, देखत है कितना लंबा लंबा मोट मोट करेला फरा बाटे, सुन्नर सुन्नर। चलते दूर हम तूर फटाक से तूर ले का झउआ, ठीक बाटे, तब भाग चली। नहीं मम्मी जी, आप तोड़ो, मुझे तोड़ना नहीं आता है। अरे दादा, तोहरा काव नाई आवत हो? अरे तूरे सीखबू तब तो तुरबू दादा, हम जैसे जैसे तूरब वैसे वैसे तूरा, ठीक है? ई बुढ़िया बाजू के ई काल हो, सुख से सुतहु न देली। ई बुढ़िया बाजू के ई काल हो, सुख से खाऊ न देली। खाऊ न देली सैया, खाऊ न देली। ई बुढ़िया बाजू के ई काल हो, सुख से रहू न देली। ई कवन मेर गाना गावत है दादा, हमें सुनावत है गाय गाय रे, आय? माने हम कवन तोका दुख विपद दई दे है, जवन काल है गया, बताओ ई। अरे नहीं सासू माँ, आप तो बहुत अच्छी है, बहुत प्यारी हो, बहुत हैंडसम हो, ब्यूटीफुल हो, आप कहाँ मुझे दुख तकलीफ दे सकती हो, हैं? दुख तकलीफ तो मैं आप सबके लिए बन गई हूँ ना, क्योंकि अब मुझे ये भी देखना पड़ा कि मैं खेत में चल रही हूँ, करेले तोड़ रही हूँ मम्मी जी। मैं कभी तोड़ी नहीं हूँ ना, लेकिन आपके घर आके ना सब कुछ मैं करने लगी हूँ। अरे यार दुलहिन है, ससुरक रोटी ऐसे नाहीं तूरे मिला, ठीक बाटे? इतना करे के बावजूद इतना ही कुल झगड़ा लड़ाई टंट घंट हुआ था, आय? और ना करबू तो काम कवन तसा हुए जानी, तो धीरे धीरे सीख लिया, ढलक सीख लिया ससुरारी में, ठीक है? काम धंधा करे का है। धूप मेर मेर के फेशियल कराई, जानी। तो गोरहा चिंता ना लिया, हाँ, कि हम करिया होइ जाब। खाली काम पे ध्यान दे, काम पे, काम जरूरी है, चेहरा नाहीं। अरे मम्मी जी, काम के साथ साथ सेहत और चेहरे की सब कुछ की जरूरत होती है, जानती हो मम्मी जी, हाँ? अभी हम कहीं जाएंगे किसी की शादी में तो बोलेंगे कि हे, इनकी पतोहिया देखो कितनी काली हो गई और झिनकू बहू देखो कितनी कैसी हो गई, शहर में थी ऐसी थी। तो सासू अम्मा, सब कुछ जरूरी होता है, ठीक है? नहीं कि खाली काम ही करो, सेहत पे और चेहरे पे ध्यान मत दो। सेहत चेहरा रहेगा ना मम्मी जी, तो सब कुछ रहेगा। अच्छा दादा, हमें ज्ञान ना सिखाओ, ठीक है? ध्यान दियो, तू कुल पे ध्यान दियो, कमो पे ध्यान दियो, अपने चेहरा पे ध्यान दियो, अपने खाओ पियो पे ध्यान दियो, जानू। लेकिन अब करलवा जल्दी जल्दी तूरा, नहीं तो आ जाए कौनो, तो राम जाने एक्को करम नाहीं छोड़ी। हाँ? अरे ये मोरी मैया, का है गे पतोहिया, का है गे दादा? तो ठीक है ना? कहूँ तो का चूड़ा लोड़ा तो रांधे ले हमार पतोहिया रे, हमरे बेटे को कवन जवाब दिया हमार पतोहिया, ठीक है ना? मम्मी जी, चुड़ैल वो भी मुझे धरेगी? ओहो मम्मी जी, आजकल का मॉडर्न जमाना है मम्मी जी, हम लोग को चुड़ैल उड़ैल नहीं धरता है। अरे पतोहिया, एक बार चापी ना, ओकरे बाद मॉडर्न जमाना छूट जाई। अबहिन का परी है चुड़ैल के फरफंडे में। ओहो मम्मी जी, जो जमाने की बुढ़िया नहीं थी औरतें, उन लोगों का भूत धरता है मम्मी जी। हम लोग तो अभी जवान है, जवानों को तो पूछता नहीं है। अरे हमार बच्चा, एक बार जब धरी ना, बुढ़ाए जाबू सीधे। अरे हिया किए हो दादा, किए हो हमरे करेलवा के खेतवा में दादा, किए हो नास के रहत बाटे हमारे करेलवा, हैं? पूरा झोल ले जात बा। किए हो रे, कौने हुए? हाँ? मम्मी जी, आप मुंह क्यों बाई हुई हो? कुछ हो गया है क्या आपको? हाँ, आपके मुंह में कुछ घस गया है क्या? अरे चश्मैया, तोहरे सुनात नाई बाटे, जौने खेतवा हो तौन आ गया है। अब राम जाने रंगे हाथे पकड़ लीस, बचो बचो कैसे खान। अरे मम्मी जी, अब क्या होगा? आ जा बड़की जिज्जी, तू है दादा सास पतोह मार के हमार खेतवा नास कर दियो, हमार करेलवा। अरे हमरी मैया हो, एक दुई करेला तूरे हो तो बतिये, दू दू झउआ करेला तूरे हैं दोनों माई भतार काटे ने। लागत बा इनका भतार बोए रहा, इनका ससुर बोए रहा है। नाही रे देखनहिया, तोरे गलतफहमी बाटे, हम हमार पतोहिया नाहीं तूरन करेला ओरेला, ठीक बाटे। अरे अबहिन के दुई मिली रही भतरा काटी काई कौन, तूरते रहीन जुरते पकड़ लेहन है, धई के नबोच लेहन, भगी जुरते हैं। और जैसे गए तैसे तू आई गयो, तब रंगे हाथे हमरे सबके पकड़ लियो आए। पूरा कहानी तो सुनबू नहीं, पहले गरियावे लगबू, घुघटारा उड़ाई के आए।